तो ओकर लाइन वह पार वाला गाँव देत ही, जाए के एकदम बढ़िया से तोहरो ताई क्यूआर बनवावत ही। तुहूँ डिजिटल भिखारी के बजाया हुआँ, कुछ न कहा। बता द्या, डिजिटल भिखारी हियाँ के ही हम, उनके डिपार्टमेंट के ही, उनके टीम के ही। केहू हाला बोलेन तोहका। अरे बाबू, अरे कामो धंधा करबा, दिन में मोबाइल चलावत रहबा। थोड़ा कामो हम देख ला कुछ। एका रखा हियाँ और ले आपन सामान। हाँ। ऑनलाइन हो गया। रख ले थोड़ा। कइके पूरी तैयारी, निकला डिजिटल भी, पैसा बरसेगा धुआंधार, आएगी वो रात। एक देगा करोड़ मिलेंगे, और ज्यादा देगा और मिलेंगे। उनके नाम पे कुछ दे दे, कुछ दे दे। छैये ना, ना, काव दे दी? साले नंगे भिखारी, चल कटोरा ले, चल, चल सारे। साले कुछ ना रखे रन, भीख मांगा सारे, नंगा। कजरा मोहब्बत वाला, अखियों में कैसे डाला, कजरे ने ले ली मेरी जान, अरे मैं तेरे कुर्बान। डिजिटल भिखारी, पैसा बरसेगा धुआंधार, आएगी मेरी भी वो रात। ए, भगवान के नाम पे कुछ दे दे भैया। अरे भैया, केहू बा घरा में? अरे केहू बा? अरे भैया, भगवान के नाम पे कुछ दे दे, डिजिटल भिखारी आवा है भैया। कौन है रे, चिल्लाता है कब से? तोहका कौनो काम धंधा ना रहा, फिर आइए ते। अरे हम चिल्लात ना है ना, हम डिजिटल भिखारी अही। ला भगवान के नाम पे कुछ दे दे। का दे दी तूका? 2-4 बीघा खेत दे दो, और ना भैंसिया हो भैंसिया दे दे, 8-10 कुंटल सरसोइया दे दे। अबहीं ज्यादा बोलबे तो खाल खींच लेब हम। हम तो मजाक कर रही, मजाक कर रही हम। लाओ कुछ दे दे। ले, चल भाग। 1 रुपया देत हा, तू तो सारे हमहूँ बड़ा कंजूस हा तू। बस 1 रुपया देहा, पहिले 100-100 रुपया देत रहे। पहिले हम अकेल रहेन, अब हमार बियाह होइए बाटे, तो जौन पाया लइ चला जा। अच्छा, तुम हमारे पैसा से अपनी मेहरारू का ऐश करावत है। तू जाता हियाँ से, तोका बनाई करोड़पति। हाँ, जात ही। हमका पता है, साले नंगा भिखारी, हमरे पैसा तू अपने मेहरारू का ऐश करावत है, साले भिखारी नंगा। साले पता ना का रखे हैं, 1 रुपया रख के दे ना साले। है साले नंगा। अरे भगवान के नाम पे कुछ दे दे, एक देबे करोड़ मिलिहैं, और ज्यादा देबे और ज्यादा मिले, सिंगल होबे जोड़ा मिले। तोरे शरम ना लागत ई भीख मांगे? हैं? अरे हम भीख मांगत रही, कौनो ऑफिस खोल के थोड़ो बैठा ही। ई होम डिलीवरी या एका हमका घरे घरे जाके देख पड़त है। भगवान के नाम पर कुछ दे दे। भाग, ये भाग, आगे भाग, जब आगे भाग, ये कुछ ना, चल, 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 आगे भाग। अगर ऐसे हम सबके बात मानत होइत, तो हम पता चलत भागत भागत पाकिस्तान पहुंच गए होइत। लावा कुछ दे। अरे, 2 दिन से चाउमीन, बर्गर कुछ खाए ना, ना भूख लागी है, कुछ दे दे। कुछ दे दे। ले पकड़, भाग। पता ना कहाँ से आई जाते हैं सब। तेरी 2020 के जमाना चलता है का नकटा? जेका देखा 20 रुपये ज्यादा केहू देता ही ना है। जौन नमूना बनाए है, अगर एका उतार के अबहीं तोहका बढ़िया जमाए कपड़ा पहना दीन जाए, तो एकदम पढ़ा लिखा लगब्या। बाबू, तू हमका पढ़ा लिखा, हमका बाबू में लुक में लइ जाता है, बाबू वाले लुक में। पढ़ा लिखा तो हम बहुत अही। हम एक ठे किताबो लिखे ही। कौन किताब हा लिख डाए यहाँ? पैसा कमाए के 100 तरीका। अगर पैसा कमाए के 100 तरीका बा, तो भीख काहे मांगत हा? ओ, यह कब दादा तरीकवा भीख मांगा, 100 तरीका है भीख मांगे के। रंग लागे के न फिटकिरी, कमाई पूरा धुआंधार चलत है। दिमाग एकदम खराब करके रख दिया, दिमाग ना खराब करा, भागे यहाँ, जा यहाँ, भाग। अबे तू जा, भिखमंगा साले, 20 रुपया दे के बड़का राजा बनत आ साले, भिखमंगा। चल सारे कटोरा लेके हमरे साथे आ, साले। ले। जब से हरकेशवा डिजिटल भिखारी होइ गया, तब से ओके दू रोज से पता ना चलत बा। हे डारे, ओके जौन बा कतौ पता ही ना चलत बाटे। कहाँ रहत बा, कहाँ ना रहत बा, कतौ देखाबो ना करिस। I love you too बाबू। डार्लिंग, कल मिला तू हमका, शॉपिंगियो कराउब, पिक्चरियो देखाउब। हाँ, कल मिला। अरे पैसा रहे तो बाबू का गधो नचवाई दे। मिलो कल। हाँ। पुच्ची दे दे, पुच्ची। वाह, बैठा बा। कल मिलो, बहुत मस्ती करब। हाँ। ए, पुच्ची दे दे, पुच्ची। का भैया, कैसे बतलात है? अरे, का हो ना, बैठा, बैठा, बैठा। चला ठीक है, फोन रखत है, कल बात मिला जाए फिर एकदम। चली, कुछ काम हम कैली। ठीक है। मैंने सुना यहाँ कोई डिजिटल भिखारी रहता है। हाँ, हरकेश नाम के बा, ठीक कतौ घूमत बा। अच्छा, अच्छा। यार, आज धंधा खराब होइ गया। चलियो देखी, वाह, गढ़हन दिखाता। चला। दाबा दिखा, दाबा, बाबा, बाबा, बाबा। भगवान के नाम पे कुछ दे दे। ओहो यार, मेरे पास तो कैश ही नहीं है। फोन पे, गूगल पे, पेटीएम, सब सेवा उपलब्ध है। हर समस्या का समाधान हरकेश डिजिटल वाले के पास है। ए ला क्यूआर करा स्कैन और दे दे। एक देबे करोड़ मिले, और देबे तो और ज्यादा मिले, सिंगल है तो जोड़ा मिले, एक्को न देबे तो तोहका मेहरारू कमजोर मिले। गजब यार, लो, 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 तुरंत लो। ये देखो, हो गया। हाँ, ठीक, 100 रुपया। डिजिटल भिखारी। अरे यार, वो तो मुझे पहले ही पता था, यही है वो। हरकेश और दिमाग कंप्यूटर से भी तेज है। हरकेश जी, आपका नाम तो दूर दूर तक फैला हुआ है। हम तो आप ही से मिलने तो आए थे। आप हमें अपने डिपार्टमेंट में शामिल कर लीजिए, हम भी आपके साथ काम करना चाहते हैं। हमरे साथे काम तो कइ न पइबे तू, जौने हिसाब से है तोहका ए हिसाब से कपड़ा बियाहे में जाबे तबे पहिने के मिले। और अगर फील्ड में रहबे, तू देखत हा, अइसन तोहका कपड़ा पहिने के पड़े, पहिन लेबे तू? हाँ यार, तू पैसा कमाना तो कर ले। हाँ यार हरकेश जी, हम एकदम कर लेंगे। ये ड्रेस क्या, हम जो कहेंगे वो पहन लेंगे। अगर कइ लेबे तो तू आवा बिहान से, चला हमरे साथे निकला, तोहका लाइन व्यापार वाला गाँव देत ही, जाए के एकदम बढ़िया से तोहरो ताई क्यूआर बनवावत ही। तोहू डिजिटल भिखारी बजाया हुआ, कुछ न कहा। बता दे, डिजिटल भिखारी किया कही हम, उनके डिपार्टमेंट कही, उनके टीम के ही, केहू हाला बोले न तोहका। हरकेश जी, लेकिन एक दिक्कत है, हमारे पास कपड़वा नहीं है। हमरे विभाग में कुछ एको रुपया लगावे के ना है। कहूँ जाबे मांगे, एक आध कहूँ कपड़ा मांग ले है, एक ठे बूट मांग ले है, एक ठे पैजामा मांग ले है, ओका लाए के हम कहीं बनाए देब, तो ओका अपने के नहीं। ओकरे बाद निकल चला हमरे साथे, फिर ओकरे बाद हुआँ चौराहा से हाई वाही निकल दिन जाए, फिर संझा खिलाफ होए। ठीक है? चला, तहार नौकरी पक्की है। ठीक है, ठीक। चला। अब आपके साथ काम करने में मजा आएगा। चला।